जात है तनकी गेहूँ पिसाइब। और हे अम्मा, तोहार पतोहिया कहाँ हइन? जा देखा बहिनी, वही टीवी सीवी देखत हइन, का करत हइन, को कमो सेरात बा। अरे कमो सेरात बा, अरे का करत हइन, तू ना जानत हऊ का? नाही, हम घरे में बढ़िया नहीं, वहीं बाहरे बैठी है, जा देखा घर में सुती है कि बैठी है। अरे रचका गेहूँ पीसे वइया रहे है, पूजा करे के बाटे, हम सबके नेवता दिहे रहे, तनकी खियाइत पियाइत। हे छोटको, बाटू हो? हाँ बाटी, तो देखात ना बे तोरे बाटी। तनकी हमारी ये गेहूँ पीस दे। चलिए जाओ, रोज पहुँची रहत हऊ। केस गुस्सात हऊ, रचके पीस दे तू, जौन नहीं, हम अपने बदे लगाई, तोरे बदे लगाई। अरे अपने बदे, अपने बदे करत हऊ, केतना गुस्सात हऊ, रचके गेहूँ त लियाए है पीसे बदे। ये पीस दे तू ना। नहीं, हम ना पीसब। हम अपने बिल भरी था, हमार बिल आवत है कि देबू? तोहरे बूढ़ा से पूछे है, तोहर बूढ़ा का करी, बूढ़ा चप्पल चप्पल एक चार थरिया खाए के खाली नेवतवे देवे के रहत है। अरे नेवतवे का देवे के रहत है? पीस दे तू न रच्ची भे। सीधे वो दुआरी बा, सीधे चली जाऊ। चली का जाऊ, तनकी पीस देती। नहीं ना पीस। अरे जैसे मालूम देता, अरे हमरा लायक कौनो काम रही, हम कई कौने लायक हो, कौने लायक? अरे काम कौनो लायक है ना, है का? तो तोरे रोज घर अरे रोज का ले ले पहुँची रही था। नहीं, हम ना पीसब। हमरे होता ऐसे तो हम पीस देई, चाहे जे अरे कौन पीसत हो? तू तो बड़ी झगड़ाऊ हो, का जानी कैसे तोहरे सास से तुसे पटत है। पटत है, पटत चाहे पता नहीं कैसे तोहरे सास से कैसे पटत है। जिन पीसा, अरे पूजा करवइया रहे, तनकी सबका नेवते रहे, हम कहे खियाए पियाए देबे सबके तनकी। सही के? तब का? अरे नाही रहा का? अरे नाही रहा। हम लोग नेवता दे दूँ। अरे तो हो का, बड़ी पेटहीन हऊ, ललचहीन हऊ का? अरे लाओ। जब नाही तो आजमावत रहे बड़का। अरे बड़का हम का आजमावत रहे? अरे लावा, देख ले तोहरे केतना करेजा बा। अरे रच के पूजा उजा करे, तनकी नेवता दे, सबके खियाई पियाई, तोहरे मशीन बा, तनकी पीसे बिना अरे ना, हम ना जानत रहे पूजा। बड़ी पेटहीन हऊ, ललचहीन हऊ का तू? नाही, तही हम नेवता दे दू, तही नेवता नाही, तोहे ना नेवता देब, काहे तोहे नेवता देई? तब काहे का पीसी? अरे तो तू हमरे टोला मोहल्ला के ना हऊ ना, बाहर के हऊ ना। अरे दा पीस दे, अच्छा दा, दा। ला, अच्छा, जब कहता हो तनकी पीस दिहू, देखा बाकी तो नाही तो का ना जब चोराए तो बन लगे हुआ। जोख ला तू, तोहरे जब विश्वासन बा का हमरे घरे लेके आऊ है। जैसे कायदे से पीसे को पीस देने कवन मने, जब ललचहीन हो को चोराई लेबू कौन। चलो, तोहरे समनवे पीस दे, चलो। कह रहे हमें इतना टाइम ना है, हम तोहरे के यहाँ बैठब तो तू पीसबू। 10 मिनट लागे। अरे 10 मिनट लागे तो नाही, हमका टाइम ना तो जोख ला यार, ना बना बनाई ला। केथा के ना बनवा बनाई? तोरे विश्वास ना रहा, तू हमरे घरे लेके आऊ, काहे? अच्छा ला, विश्वास बा, ला धई देत है, पीस दू, लेकिन जितना गेहूं बा हमार पूरा तसला भरे के चाही इतने में। चला ठीक बा, लेकिन इतना खाली बा। अरे तो पीसे पे अटवा सैराई ना। सैराई? हाँ। तू तराजू लेके आओ भैया, तोरे भी अरे बहनी, झगड़ा करबू का, तराजू लेके आई? नहीं, झगड़ा ना करत है। नहीं तो झगड़ा करे खुद बता दो, हम अपन गेहूं लेके चली जाई। अच्छा, धरा। सबके मने कह देबे टोला मोहल्ला में कि जाए दा। हाँ, जा, जा, जा। जौन है के नहीं पूजा करवाऊ, का करब? धई दे, धई दे, तो पीस दे। धई दा। अच्छा, हमरे घरे 10 मनई हैं। हाँ। पिसौनियो ले और 10 मनई पूरा नेवता चाहिए। नहीं तो हम नेवता उता नहीं दे पाई तुम्हें। तब नेवता देत हो? दे देबे बहिनी, अब पीसत बाटू देबे करब। हाँ। और का? तोहरे सब प्रिय प्रिय को मना ले आओ इतना बड़ा। हाँ, रानी जब जब का चली आऊ, सबके लिया आऊ। अरे अपने बूढ़ा के लिया आऊ। बूढ़ा हमार दुई थरिया खाती, तोहरे सब दुई थरिया, अरे चार थरिया खाती। सास के पेट निहारत हईन, सास के पेट निहारत हईन। तौने पति ससुरिया खराब होथिन का। तोहार बूढ़ा भले हईन बहिनी, तू बड़ी झगड़ाऊ हऊ। जब सास ना करी है, तो पेट ना निहारब? अरे पेट का निहारबू बहिनी, बूढ़ पुरनिया करे लायक का भई? बोलावत है। ए अम्मा, यहाँ आवा अम्मा, हम बोलाए देत हई। हाँ। बदे बोलाए दी। काहे ना बोलाए देबे? ए इनका। बोलू जिन एकदम। बताइए, देख लो, तुम्हें डांटत है। और खाना ना देब अगर बोलू तो। बोलू तो जिन, बताए दे, नहीं जवन देत है ने दुई कवर, उहउ न देबे, इतना जान लो। देखियो, तोहरे पतोहे के इतना हिम्मत होई गवा है। सीधे, सीधे पीछे सरक लो। हाँ, सबको कवर मिले ना। जन बैठ के खातू चार थरिया अपार भाव। पता कहिया जाबो करबो, कत्तो जाबो त ना करतू। बहिनी गजब बाटू, जब तू अपने सास के भगाई दू, तब तोहर लाइक, तब लाइक पहुँची आऊ चोखा से मुँह लइके। अरे लइके पहुँच जाए बहिनी, जिन पीसू, तू तो इतना चिल्लाए ना आवत हऊ। का जाने कैसे सीधे जा लाई, तोहरे सास पतोह कैसे पटत। अरे हम तो जाबे करब का, तोहरे घर बैठे आए है का? सीधे से निकल ला, तू तो जाबे कर बहिनी, तू तो जबरी झगड़ाऊ बाटू। हम ना जानत रहे इतना गेहूं लइके। और का? भल मनई खाई गए है बहिनी सास। लक, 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 कहा था करत रहत हूँ, हाँ, लक, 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 लक। हाँ। उहु लायक तो ना हो, का लक लकाए हो तू तो हो? देखे रहे। का देखे हाँ, रहे? देखे रहे। का हमार देखे रहे? जा। जा तो भैया है, हाँ। अपने घरे जात है। कहियो कुछ मांगे। हाँ। काहे नहीं आऊ? नहीं जा। नहीं आऊ। जबरी लेबू, जा लइला। नहीं, जबरी नहीं जा, जबरी लइला। का जबरी ले ले? हाँ। हाँ। सास के थरिया निहारत है, सास के पेट निहारत है। करी ना निहार न जाए, अरे का बहिनी, हम अपने घरे ना करी, जा देखा, हम अपने बूढ़ा कबो पेट निहारी का? का देखो तू, हम अपने बूढ़ा का खटिया बैठाए रही है, वही खाने पीने को देई था, खाना देई थे, पानी देई थे बहिनी। गमकौआ तेल लगा के हाँ, गमकौआ तेल। हाँ। नहीं, सास से झगड़ा करत हूँ बहिनी। हमारा था गेहूं पीस के दे दू, हम जात है। जा। अब आऊ न तोहरे घरे। हाँ, आइबू का? आइबू फिर? अब नहीं आई। आइबू। अब जात है। जा। अब जाई? हाँ, जा। जात है बहिनी। जा। पीसब ना, इतना के पीसा निकाल। हैं? खाए के तो ना गस दे है। नहीं खाए के हाँ, पिसाइयो ना के निकली। हम लाइट बिल भरी थे, कितना कितना बिल आवत है। 12 बजे रात के पीसी थे हम। दिन में लाइनिए ना हमार लोग तेज रहत। नहीं, दिन में ना रहत, रात में तेज लक, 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 जैसे आँख मारत है लाइन। अब रात के हम पीसी था तो चली भड़ो के रावल है, कुछ पिसइयो के ना दई है। नहीं पिसइयो रोज लाइट पहुँची रही है, कत्तो कुछ, कत्तो कुछ। और ज्यादा जिन बोला करा केहू सामने, बताए देत ही। तू बहुत ज्यादा बोला, तू केहू देख लेत हो। तो का करी? का करी? हाँ। बोला जिन कर। जानो? मारे बैठा, गोरू बछरू है, कोर पानी पियावे, जा कोर पानी पियावे। बैठी तू। हम जात हई खेते। खेते जात हई। हाँ, जब दुई के दे से भरत हुई एक गिलास। हाँ। भरत हो जवन। हम थोड़ी ना करी ले। हाँ, नाही, का करे तू? चार जनी बटोर खाली पंचायत करत हो। हाँ, तो ही कुल सीधे करे। जा, गोरू खियाए लो, हम जात हई। हाँ, जा। हाँ, जा। बड़ी। चली देखी पीसे उसे हैं हमार गेहुआ की नाय पीसे हैं, हमें बतावा। कै बजे पड़ का है? 2 बज के। हाँ, अरे तोहार पतोहिया पीसे उसे हैं कि ना हमार गेहुआ? कहाँ पीसे हैं बहनी? हाँ? ना पीसे हैं। काहे ना पीसे? कहा जिन बहनी, जौन एक कवर बैठा बड़की अम्मी, जौन एक कवर बैठा, बैठा, बैठा। अरे सुना हमार बतिया। एक कवर देत है, उहाव न देंगे। सुना। का करे? तोहार पतोहिया बड़ी वैसन बा, तू देखत देखत इतने से गेहूं लिया है, हमसे झगड़ा करे लागिन। हाँ। हाँ। हे, तबे तो घर में रखा गेहूं। हाँ, वो घर में रखा बा बहिनी। तोहर मम्मी है, वो है। और का? ना पहचान तू का? अरे बहिनी, चुप रह, बड़ी झगड़ाऊ है तोहार मम्मी। बूढ़ा जानत हो, हाँ। पिसना चाउर लेके जात है ना, हाँ। बनाई बनाई, हाँ, सब खाए ले, हाँ। तोहू करे से पूरी सब्जी लियाई दे दे, खाए ले हो। ठीक। अब बताओ जिन अपने पतोहिया से, न झगड़ा करे बिन बहिनी, हमरे घर आऊ, अम्मा हमरे घर आऊ पहुँच जइहें, जौन मेहरारू बाटे। हाँ, बताओ जिन, और जानत हो, उनहू के देबै। हाँ। उनहू के देबै, भतरा के नमक उमक नाई के दे देबै, खाई भभाई जाए। जानो, का बहिनी? हम लोग दोनों हैं, बहिनी बताओ, बताओ जी। हम लोग तो देबे ना। हाँ, तोहरी अम्मा के देबे, तो तोहरो को ही दे देबे। अपनी मम्मी से जिन बताओ, बहिनी तोहार मम्मी बहुत झगड़ाऊ बाटे। हाँ। बहिनी बताओ, बताओ जी अम्मा। नहीं, बताई, जिन बताओ। हाँ, बहिनी पीसे हैं कि ना? पीसे उसे ना हैं, कहा कि उनका पीसा उसा नहीं, आ पीसबो करा तो 2 किलो निकाल धई लेबे। अभी रुको, लाइन बाटे ना, अपन पीस के तोहरे घरे चुप्पे से पहुँचा देत हई। पहुँचा दिया बहिनी, तोहू के हम चट्टे पुड़िया दे देबे। और सब्जिया। हाँ, दे दी। हाँ। और अम्मा तोहू दे दे, खाई लो। और एक भर खाई लो। अरे, हम खाई ले। पतोहिया मत दिहु वही में से। नहीं, पतोहिया हम दे दे। हाँ, दिहु जिन बूढ़ा, नहीं तो तोहई देत है हम अपने मारा। हाँ। अरे, इतने से आटा पीसे बिना मार झगड़ा करे के उतारू होइ गए। चल बहिनी, तब ले आके दे दू बच्ची पीस उसके, हैं? बच्ची ले आके दे दू। हाँ, नहीं देइहैं। अरे, वैसे लगबै करेंगे। 3 बजे, 2 बजे खाना ना खाई। बतावा, बूढ़ पुरान है, तौने पे वही दिन हमसे लड़े बिना उतारू होइ गई। अरे तू तो अपने बुढ़िया कैसे करत हो? अरे हम अपने बुढ़िया के जितना निक के करीत है, ये न का कह पाई है अपने बुढ़िया के। कौन कह पाई है? नहीं, खाली लड़े सीखे हैं, नैहरे से लड़के आवत ही इनका। लड़े सीखे हैं खाली। उनका सीख के आए हैं, वजह से चला गए। करे माई सही में खाना ना खाई रे बहिन। नहीं। नहीं खाई भी। ले आवा, खाई ले बहिन। आई रे, कुल खानवा ना खतम होइ गे। खाना कुल ना बाबू, ना मैं मऊ ना खाए, खाली वो टिफिन ले गए रे, खाए है दू ठो रोटी। चलावत है ना, खाना ना बनावत है तो काव खाबू? अब हम पापा फोन नहीं कर दे, पापा हो ने माई खाना दी ने, नहीं ना का कह दे, तू नेट और जिन भराया। दिन भर मोबाइल देखा थी। दिन भर मोबाइल देखा थी, खाना ना बनावती। अब तनी पता ना कैसे बनावत है, तनकी ले में ओराउ जात है। और का? अरे बनौत है अपने भर के। अब हाँ ने, अब हाँ उनके नैहरे वाले के जनी आई है, भैया, भौजी, मम्मी, पापा। अरे, तब तो पकौड़ी छनिया, सब अरे, वो का छप्पन भोग बनाई लागी। हाँ, बनवाई लागी है तब। ओकरे बाद में पैसवा ही ना रही है, ना तेल, ना साबुन, ना बा, कैसे बनाई? जौन रूख सूख बा खा। बे आई है, ऐसा बनाई है जैसे जनात है कि आसमाने पुड़ गया है। और अरे, बिहान सामने तोका खाना देख तबे जाबी स्कूले। 8 बजे तो खाए लेबे 8 बजे। हाँ, हम खाए लेबे। तब हम बनाइब, तब देबे। और हमहू ऐसन बनाइब ना, तो हमरे तोहरे भर खोई। हाँ, बस वैसे। कोनो ही आपन बनाए लेंगे। हम आपन, हम पूछिए का बनत है, कह देब अपन टिफिन बनवत है, का? बस। बना के ले चल दे, तू दे दे, अपन बनैया खइहैं हमसे का। कहाँ गई नोन? पता ना कहाँ गई। जा तू गोरू रुखिया ना बनाए, इन्हें तो हम नाबुद करिए, हमहू चली अपन जौन हमें काम दे, हमहू कहना ही। ये तू झोटा पास मरिए, हमहू मरे, मरिए ना, टटेर दे बाहर, वहाँ कह देबे हम।